हेलो सुखवा। हाँ बनवारी भइया। अरे कब निखरे के बा बे नेवता लगता है? बस भइया, अब 1 घंटा के बाद निखरा जाए। हमहू बस अब नहाइन जात हई, नहाए धोए के अब तैयार होए के 1 घंटा में निखर चला जाए। अच्छा तो ठीक बा, हमहू फिर नहाए धोए के तैयार होइ जात हई। हाँ बनवारी भइया, नहाए लिहा, बिना नहाए हमरे ससुरारी चले आना राजू, नाहित बेइज्जती करवाई देबा जाए हुआँ। अरे सारे नहाइन के चलब हम, का सारे बिना नहाए जाब तोरे ससुरारी? हाँ तो भइया नहाए धोए के तैयार रहा, तौने फट दनी निखर चला जाए। हाँ हाँ बे, हम तैयार होइ जात हई बे, 5 मिनट लागे हमें तैयार होए में। ठीक बा भइया, जल्दी कर्या। अरे भइया, एक ठी नेवता के जुगाड़ होइ गा बा। सुखवा के ससुराल में एक ठी बियाह परा बा भाई, तो वही हमहू के लइ चलत बा सुखवा। अब भइया चाहे केहू ससुरारी में नेवता हुए चाहे नैहरे में, हमें तो खाली पूरी से मतलब बा बस। ई मोटकी अबहीं नाय निखरी नहाई के, 2 घंटा से नहाती बा, लेकिन अबहीं एके पूर नाय भा, नलकवे नाय खाली करती बा। मोटकी, ए मोटकी, नहाइस कि नाय रे अबहीं? हाँ, नहाए ले आई, बस 5 मिनट और रुका बस। अरे महारानी, जल्दी खाली करा नलकवा, हमहू नहाए के बा। आज सुखवा के ससुरारी में नेवता जाए के बा। हाँ, हाँ, बस 2 मिनट रुका, अब तो खाली होइ जाई। खाली कर जल्दी नलका, हमहू नहाई। अरे का होइगा, हमार कच्छवा ना मिलत बा, यहू नाई देखात बा कहूँ, खपड़वो पे नाई ना। तब का होइगा भगवान हमार कच्छवा? तना नीक के बढ़िया लाल लाल कच्छा लेहे रहन, अबहीं 15 दिन नाय भवा ससुर गायब होइगा कच्छवे। का होइगा कच्छवा, कहाँ उड़िगा ससुर? अब भइया आज जाए के बा ससुरारी नेवता, तो आज ही देखत हा हमार कच्छा ही गायब होइगा। अब बतावा भइया, बिना कच्छा कैसे जाब हम नेवता, वो ससुरारी? पेड़वा ओड़वा तो कौनो गेदहरा नाय फांक दिहे बा सार। देखात त नाय ना पेड़वा ओड़वा कहूँ। यहू नाय फैलावा बा हमार कच्छवा। यहू अरिया नाय देखात बा। ए भगवान, का होइगा हमार कच्छवा? देखी ऊपरा चढ़ के तो कौनो सार ऊपरा तो नाय फांक दिहे बा मुराही के मारा। यहू ऊपरौ तो नाय देखात बा कहूँ हमार कच्छवा। तब कहाँ उड़िगा हमार कच्छवा? अरे सुखे बेटवा, कहाँ है हो? तैयार वैयार होइ गया हो? ला निखरा हो, देर ना करा भइया। अरे सुखवा, हुआँ ऊपरा चढ़ के का करत है बे? अरे छेदी काका, हमार कच्छवा ही नाय मिलत बा। का जनी का होइगा, मिलते ही नाय ना, इतना हियरन सब। का कच्छवा नाय मिलत बा तोर? अरे तो अबहीं ते नहाइस वहाइस नाय। जा सारे, कब चलबी ते नेवतवा? अरे सुखे बेटवा, तनी जल्दी करा हो, नाहीं त यार लेट लपेट होइ जाए तो पता चले हुआँ नेवता उतो सब खतम होइ गया रही। जा छेदी काका, हियाँ हमार कच्छा नाय मिलत बा, तुमका सारे नेवता क परी बा। अरे सुखे बेटवा, छोड़ा कच्छा फच्छा, हम तो कहत हई चला, ऐसे चला, निखर चला। हाँ, एक दिन ना नहाबा का करिया होइ जाबा? हाँ, सारे बुढ़ऊ जस कहत हा, बिना नहाए चला जाई सारे ससुरारी आए। हमारे ससुरारी वाले जान जइहें तो केतना मजाक उड़ाइहें, कौनो इज्जत रह जाए हमार? ये तो सुखे बेटवा, अब लेट ना करा जाए ना, हम तो कहत हई वैसे नहाए लिया और कच्छा उच्छा रह दिया पहिने के। अरे बुढ़ऊ काहे समझत्या ना, ससुरारी जात है राजू, बिना कच्छा पहिने चला जाब? अरे तो बेटवा कवन दिक्कत ही बा? का तोहरे ससुरारिया वाले तोहार कच्छवा खोल के देखिहें? कच्छवा ना देखिहें हमार। अब मान लिया अगर 2-4 दिन की ताईं हमें वहीं रुके के पड़ेगा, दमाद होई मना थोरो कइ पाऊ। 2-3 दिन रुकब तो नहाई के परे। कच्छा पहिरे न रहब तो कैसे नहाब? होइ जाए बेइज्जती, कौनो मुँह देखावे लायक रहब? हाँ बेटवा, इहो बतिया सही कहत हा। का बताई, अब हमार दिमकवा ही नाई काम करत बा। बिना कच्छा के कैसे जाब नेवता? का जनी कौन सार हमार कच्छवा चोराई ले गवा। अबहीं नवई लाए रहन बजारे से। अरे सुखे बेटवा, रोवा ना, रोवा ना। अरे सुखे बेटवा, तू हमार चेला हुआ और हम होई तोहार गुरु। जब तक तोहार गुरु जिंदा है, तुहें कौनो दिक्कत ना होई। तोहार कच्छा वाली प्रॉब्लम हम दूर कइ दियत हई। अरे छेदी काका, तोहरे कच्छा बा का काठी एक्स्ट्रा? अरे बेटवा, कहाँ हमरे लगे कच्छा कुछ ही बा, हम कच्छा पहिरबे नाय करीत। तब का कहत आ छेदी काका कि जुगाड़ कइ दियत हई? अरे बेटवा, तो जुगाड़ कइ दियत हई ना, हमरे लगे एक ठी बढ़िया प्लान बा। कवन प्लान हो छेदी काका? अरे चल, वही बनवारिया के कच्छा चोराए लावा जाए। और वह कच्छा पहिर ले, तैयार होइ जा, चल निकरा जाए नेउतक ताईं। अरे छेदी काका, तू तो बहुत बढ़िया जुगाड़ बताया हो। लेकिन छेदी काका, बनवारी आपन कच्छा पहिरे होइहैं ना? अरे बनवारिया के लगा दुई कच्छा बा, हम देखे हई, एक ठी पहिरे रहत, एक ठी फैलाए रहत है। अरे तो बनवारी तो कहे है आज नेउतवा चलइ का, अब्बे अपने सबके साथ चलिहैं ना हो। अब आज नहाए वहाए कोई पहिर ले होइहैं कच्छवा। अरे सुखे बेटवा, उ बनवरिया सार नहात थोरो, महीना खान एकाध दाईं नहाई ले भले, रोजे थोरो नहात है उ बनवरिया सार, बहुत मलिच्छा आदमी बा। हमार बात मान सुखे बेटवा, चल चली बनवरिया कच्छवा ले आवा जाए कल्ले में चोराई के। तोरो काम होई जाए सुखे बेटवा, हमरो काम होई जाए, टाइम से पहुँची जावा जाए नेउतवा। अच्छा चला छेदी काका, चला चला। आवई बे सुखवा, आवई कल्ले कल्ले। यही बनवरिया कुल घरे आपन कपड़ा सुखवावत है। देखी यही कहूँ बनवरिया सार आपन कच्छा फैलाए होए। अरे हाँ छेदी काका, वह एक ठी कच्छा देखात बा, वह। हाँ, तबे यह त बा हमरे जान बनवरिया कच्छवा। लइ ले, लइ ले जाए के। हाँ तो छेदी काका, कच्छवा तो बढ़िया क्वालिटी के लागत बा, कलरवो बढ़िया बा एके। अरे सारे सुखवा, कलर और क्वालिटी ना देख, उठाओ कच्छवा सारे, ले चल। कल्ले में निकर चल सारे कच्छवा लइके हियाँ से, नाहीं बनवरिया जब आ जाए सारे सब काम बिगाड़ा होइ जाए। चल सारे जल्दी चल, चल। हाँ हाँ छेदी काका, लइली कच्छवा, चलत हई। अरे सुखवा सारे चल भाग हियाँ से जल्दी, वह कौनो पिछवा आवत बा। कहाँ छेदी काका? अरे सारे वह तोरे पिछवा, वह हमई जान बनवरिया है, चल भाग सारे जल्दी कच्छवा लइके। हाँ हाँ चला छेदी काका चला। अरे चार दिन के जिंदगी है, फिर अंधेरी रात है, हाँ फिर अंधेरी रात है। पूड़ी सब्जी नेउता मा खाई लिया जम के, हाँ खाई लिया जम के। नहीं तो भैया, ओ है खाए का दाल भात है, नहीं तो भैया। हाँ, चार दिन का जिंदगी है, फिर अंधेरी रात है हो, फिर अंधेरी रात है। अरे चली भाई, हमहू नहाए धोए तैयार होई भाई, नेउता के ताईं। लावा कच्छा अच्छा लइ लेई, चली नहाई धोई। अरे ई कच्छवा का होइगा हमार? अरे अबहीं कलिहे तो यहीं फैलाए रहन कच्छवा, का होइगा हमार कच्छवा भगवान? अरे चुलबुलवा के माई, ए चुलबुलवा के माई। ओ का रे? अब का चिल्लाता है? चुलबुलवा के माई, हमार कच्छवा जानाथे रे, कलिहे फैलाए रहन। अरे वह ललका वाला कच्छवा, निचवा लाल रहा, ऊपर नीला नीला। अब का जानी तहार कच्छा, का हम तहार कच्छवा पकड़ के बैठी हई? अरे यही तो कलिहे फैलाए रहन। आज देखत हई ससुर कच्छवे नाई ना। देर होत बे नेउता जाके, अब बस आज सुखा तैयार होके आवते होए। अरे चुलबुलवा के माई, हेरवाए दे रे कच्छवा हमार जल्दी, बहुत देर होत बे। हम का हेरवाए देही तोहार कच्छा? तोहे पहिरे के बा हेरा आपन कच्छा। मटका, हमें लागत बा तुहिन हमार कच्छा चोरवाए हा। तुहे अपने साथे नेउता ना लइ जात हई तो मार हई मा तू हमार कच्छा लुकवाए दिहू। हम तोहार कच्छा कुछ ही ना लुकवाए है, जाने कि नाहीं? और ज्यादा फर्जी आरोप हमरे ऊपर ना लगाया। मटका, ई तोहरे कलाकारी या, तोहरे दिमाग बा हमा। और तो कहियो ना हमार कच्छा गायब होत रहा, आजे कैसे गायब होइगा? कहत हई जब हम कुछ नाहीं करे है, तोहार कच्छा अच्छा हम नाहीं जानी। एक पिछवारे उछवारे हेरते नाहीं। का बताई, अब लेट होत जात बा, कहाँ हेरी हम अब कच्छा कुछ ही। हियाँ पेड़वा ओड़वा तो कौनो नाहीं फेंक देहे बा हमार कच्छवा। ए, पेड़वा तो नाहीं देखात बा कौनी वारी। अरे बनवारी भैया, तैयार भया हो कि नाहीं अबहीं? अरे सुखे बेटवा, आइ गए तैयार होइके हो। अरे भैया, अबहीं तैयार है नाहीं भया हो? अरे का बताई बे सुखा, हमार कच्छवा नाहीं मिलत बा, का तैयार होई? का कच्छवा नाहीं मिलत बा? अरे कहाँ कच्छवा फैलाए देहे रहे भैया, मिलत नाहीं ना। अरे कलिहा वहीं फैलाए रहन बे रोजे जहाँ फैलाई थी, आज देखत हई तो हुआँ कच्छवा नाहीं ना, गायब होइगा बा। अरे बेटवा, होइ सकत कौनो बांदर वांदर आए रहा हुए, तोहार कच्छवा लइके चला गा हुए। हाँ सारे बुढ़ऊ, हमार कच्छवा बांदर पहिरे। वह पगलाएठ वाली बात करत है। वैसे सही कहत हैं छेदी काका, जाने बनवारी भैया, कलिहा परसैया हमरो एक ठी बांदर आए सार कच्छवा लइके चला गवा। ए शायद बंदरे सारे अति मचाए देहे हैं एकदम। राती भर तो वही लुटावन के गुलरी पे चढ़ के बैठा रहिहैं, और दिन में आके सारे अति मचइहैं, कच्छा लइ जइहैं, कहूँ चड्ढी उतार लइ जइहैं, कहूँ बनियाइन लइ जइहैं। पूरे बे सुखवा, बंदरा सार लइगा बा हमार कच्छवा। हाँ भैया, होइ सकत बंदरा ही लइगा हुए तोहार कच्छवा। अच्छा, तो चल बे सुखवा, बंदरा से मांग लावा जाए कच्छवा हमार। ए बनवारी भैया, हमें इतना टाइम नाहीं ना राजू, नेउता क देर होत बा हमें। जा तू बंदरे से आपन कच्छा वच्छा मांग के लेके आवा, हमरे सब जात है नेउता। हाँ, हाँ, चल बे सुखवा, चल। ए सारे सुखवा, हमहू के सथवा ले चल रे, कहे रहे कलिहाँ। अरे कहे रहन तो तैयार नाहीं भया तुम अबहीं तक। अच्छा रह जा बस 2 मिनट, हम हाथ मुँह धोए के आवत है तुरंत। हाथ मुँह धोए ना काम चले जाना, हम तोसे पहिले बताए रहन कि बिना नहाए हम तुमका ना लइ जाब अपने ससुरारी। 10 बज गए, अबहीं तक तू नहाबे नाहीं किहा। अरे सारे कच्छवा ना मिलत रहा, कैसे नहाई? हाँ, तो यहीं हेरा आपन कच्छा कुच्छी, हमरे सब जात है।